जल्दी, जल्दी, हाँ। अरे, ओमन चलो, ये बड़े, बड़े, बड़े। वाह, वाह, वाह। चलो, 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 बस, बस, निकला। बस, बस, निकला ना, ये पन्नी का, बस। बस, आओ, बस। अरे, छोटू, तो पीछे आ। हम लोग बहुत एक, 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 बस चलाओ मत। बस अब एक्कै उपाय है। Hello, CID? Case मिला है का? अरे रोक, रोक, कहाँ अरे रोक, आदमी ना मार। तो गड़बड़ है दया। का गड़बड़ है? हमें कही तो ब्रेक लगवा, तू नहीं लगवा तो उठा। गरमाया ना, जोन मिलत पगार बांट दे, तो कहाँ लगवाई ब्रेक? सरकारी पैसा लगवाई। अरे उठ बे, उठ, उठ, अरे। हमका मार के हमार पोस्ट नहीं चाहत बाटा, पता बाटे। सही है, सही है। कहाँ का लौंडा उठाओ क्या? देखा ना, एक आध केस और बन जाए। अरे साइकिल उठौबे तू, इनका कुछ केस बनावे आए हैं। लौंडवा कहाँ बाटे? दया, साइकिल खड़ी करा। स्टैंड पे खड़ी करा। ताला वाला मार जाता है। ओ लौंडे, रास्ता में का करत हा? क्या हो तू सब तो? ये यही हम सब के हो। हाँ, ठीक। कही तो साहब ज्यादा ना बोला करा तू। अब जीत, आईडी दिखाओ, नहीं लौंडो मार दे यार हमका। हाँ। रुक जा, खड़ा हो पहले सर। आईडी दिखाओ, आईडी दिखाओ। सीआईडी। सीआईडी, अच्छा, हाँ साहब, हाँ। का दिक्कत क्या है? भैया मारे जा रही, हमारी फोनवा करे। तो हम इनका पीले पड़ा। साहब, साहब, गलती हो गई साहब, का पहले बताए दे कि हम तोहका सीआईडी से ही। का दिक्कत क्या है? दिक्कत हमार भैंसिया हेरा रही। हाँ। आओ, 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 उनसे हेरा। चला, इनके केस दे। चला, ठीक है। कैसे लंगड़ा था? तो हमका चूतिया समझता है का? भैंस बांधी है एकदम जिंदा। का तो चश्मा पहले नीचे उतारा, देखा बछिया हटे। सब तो ठीक है, नौकरी करे के विचार है कि नहीं? और रे साथे तो अच्छा है, रिटायर हो जाई तो। का, का, का? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ का, नहीं। का भुनभुनाता? देखा पहले बछिया हटे उ। हाँ। कब हेरान है भाई? सुबेरे कहीं जा लेट में उठे साहब। हाँ। वह उठे के बाद हम कह जाए कहीं चारा पानी कह दी भैंसिया का। गए तो खुटवा पर से गायब रही है। कै साल की रही भाई? 5 साल की रही। ना, कहाँ? पाँचवा बर्थडे मनाते हैं। ये पूछा पार्टी वार्टी नहीं, नहीं है इसने। तो अब ये खाए रहा। ये बताओ, ता भैंस कैसे रही? गोर की करिया? कंट्रोल दे, कंट्रोल। अरे पगार अटकी है इनके पास। अरे कहा, कहा जीत, अगर ये मिल जाए तो इनका ठोक दे, इनसे हम उबिया गया ही। बच गए नो, समझ ले। चला ठीक है, अबे साहब हैं, इनका उठाओ पहले। अरे उठाओ, उठाओ। अरे अयोध्या। अरे सर, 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 उठो, उठो। पड़की मारा था का? और तू गोली बहुत खर्चा करा था, सरकार का जवाब देक पड़े हमका। अरे साहब, देखत रहे जब से मिली यहाँ पे चलावे तो मिला नहीं कबो, देखत रहे चलत क्या है कि बंद ऐसे पड़ी है। अरे तो केस हैंडल करत में डरवाए थे हम। हाँ, लौंडवा कहाँ का? यहाँ आओ। वाह, वाह, लौंडवा। यहाँ आओ। अरे सर जी, भैंस कहाँ गोर होत हा? तो करिए होत हा। का उ फेरो लवली लगावत का? तो करिए रही ना। सही कहा था। हैं? गलती, गलती हुई। साहब तो रुका। अच्छा ही बतावा। हाँ भाई, क्या फेसबुक, इंस्टाग्राम कुछ चलावत है का? नहीं, नहीं साहब, ये सब तो नहीं चलावत। आजकल ये तो कुछ ज्यादा चक्कर चलात है। नहीं साहब, ये सब चक्कर कहाँ? कोनो भैंसा वैसा चक्कर तो नहीं रहा? ये खिरहान हुआ, धीरजवा के भैंसा आवत रहन। अरे, तो बहुत छिनरा भैंसा रहन, ओके बहुत केस अपने लेकिन पास हमार भैंसियों का बहुत मारे। सबसे टाइम बढ़िया चलता है, लेकिन ओकर केस तो हमरे लगे बहुत है। भैंसवा का है, धीरज हाँ। वाला। बस छिनरा बाटे, देखते मान ऐसे करे लागत। बहुत छिनार भैंसा रहन, लेकिन पूत रहन सब साहब। छोड़ा। अब जी, भैंस के गोबर उठा, लैब में भेजा होगा। चला ठीक है सर जी। हाँ, जा। जा तुम। दया, फिंगर ला इनका, फिंगर दा तू। ले सर, मशीन लाया, ले। ये तो लाए ना, ये नहीं है मशीन है। जा तू आगे आ। पाँच उंगली छाप दे इनके गाले पे। हाँ? ए, छपवावा। चला। ये बताओ दे। हथवा का रख लेत बाटे? फिर से मारा। मिट जाता फिंगर बार बार। बस, बस, हाथ ना रखे, बस, एकदम सही मारी है। बहुत सही लौंडा। जा, जा, ऐसे लग जा, लैब में पहुंचा। तुरंत पहुंचा लैब में। का का सोचे रहे, सीआईडी में भर्ती हो, केस सॉल्व करब, लेकिन गोबर उठावे पड़ता है। ऐसी बढ़िया चार ठी भैंस जिया हुई और पैसा कमाई हम। सीआईडी में भर्ती होई के भी मार खात ही, का मतलब है? अरे एक धरे होई तो फिर एक चट्ठा मार खाई। ये अच्छा इतने चलो। परेशान ना हो, इंक्वायरी चलत बाटे। ये बताओ, तार भैंसिया नहात कहाँ रही? वाह, वही स्विमिंग पूल में नहात रही साहब। नहात रही? हाँ। शैम्पू से नहात रही, कैसे नहात रही? ऐसे नहात साहब। कितना है कि लगाए रहे। कहाँ नहात रही? इहे में तो नहात है साहेब। इहे में नहात है? हाँ। एमा ऐसे लागत है 3-4 दिन से कुछ नहाए नहीं बाटे। कई दिन बहुत आया भैंस गायब भाई। सुबेरवा हुआ है रानी, सुबेरे सुबेरे। लेकिन एमा 3-4 दिन से नहायो नहीं बाटे। ना, कहाँ जात रही, कहत रही, हम नहा के चली आवत रही यार। नहाए के बहाने छिनरात नहीं रही। अरे तोहरे भैंसी के ऊपर शक होता हमका, नहाए के बहाने आवत हो हियाँ। परेशान ना बा, ढूंढ लेब, इंक्वायरी चलत बाटे। बतावा, चला हमका ले चला जहाँ तहाँ भैंस गायब भई रही। चला देख ले साहब, वही हौदवा लगे बांधत रहे। हाँ, कुछ तो छूटत बाटे। चला देख ले अभी। आओ चला। कहाँ से आ रही भैंसिया? वाह, वही खूंटा में बांधे रहे साहब। वो वाह, बांधे रहे। खूंटा मजबूत दिखाता है। कहाँ से गायब है? कुछ तो गड़बड़ है। टेंशन न ला, भाई शेर देब हम। बस एकदम जांच करे दा कायदे से। चार पैर, चार पैर, कै भैंस रानी है तहार? लेकिन चार पैर ही दिखात बाटे। एक भैंसी के चारे पैर होता साहेब, तो भाई मैं एसीपी के बनाए दी। आ गया का दे? अरे दे, देखा यार, इनके भैंसिया के मुर्गे बाटे। दे तो, ये मुर्गे बाटे भैंस। अरे नाही साहेब, ओमो तो भैंसा का बाटे, एमो भैंस गए बाटे, देख। अरे भैंस एमुर गए बाटे, तो का पता? अरे एमो भैंसा का बाटे, देखा पहले। तो उसी पहले हमार पोस्टिंग भय बाटे, तो का पता? अरे पोस्टिंग का भय। भैया, का भा, का भा? अरे भैया, नहीं, भैंसिया हेराई के बाटे, वो हेरत बाटे। भैंसिया हेराई गए। एके भैंस हेराई गए? अपने भैंसिया हेराई गए। अरे जब सोवत रहा तबे हम चरावा लेके चला गए रहे। प्रभु आप जाएं, इनसे इंक्वायरी हम करत हैं, जाएं। जा यार फिर। हियाँ आवा, हियाँ आवा। इन्हों पे इंक्वायरी के लिए आवत है इंक्वायरी। सुबेरे उठबे, सोई के 8 बजे, भैंस गायब बा, भैंसा गायब बा, रोए के सीआईडी के फोन करबे, तोहरा वजह से कि भैंसा बदनाम हो गया। काम वो दिखाई अपने घरे पे। दया, इनका ठोक दे, सरकार का हम जवाब देंगे। अरे साहेब, एका धरे रहा, इनके खातिर तो हमारे हाथे काफी है। चला ठीक है, हम जात बाटे, अब जीत के देखे हम चाटा तो ही हूँ। जा। गोबर लाई के बाटे, हाँ, निपट के आवा।